जब राधा कृष्ण ने प्यार किया तो राधा ने थोड़ी पूछा था कि तू का नाम मुसलमान है कि हिंदू है। हाँ, पूछने की जरूरत नाहीं है भैया। राधा जी के पता रहा कि कृष्ण भगवान मुसलमान ना होए, ठीक है? हाँ, यही बरे कहित भैया हरे, जेका वायरल करा करा, आँख देख के जिन वायरल करा करा, जुबान देख के वायरल करा करा, हैं? ये देखा, फिर राम राम करती यहाँ। बोले के सहूरे नहीं, वायरल भई यहाँ। अब तो वायरल होने बड़ा नीक लाग है। आज फंस गइन, तो इनका अपने बचे के लिए भगवान के नाम में हम लावत क्या बात है सर, हैं? क्या बात है सर। तनी इनके जबान सुन ले, क्या बात है, ये बात है। करती यहाँ। बोले के सहूर नहीं, आज ये बियाह कैले यहाँ फंस गए यहाँ। अरे कदो बियाह करा, उसी हमसे ना मतलब है, लेकिन जौन भगवान के ट्रोल करती है, ये गलत बात है, ठीक है? वायरल ये हमरे इलाहाबाद में आए के वायरल हो गया, वो आज बड़की बन गया धन्ना सेठ। लव मैरिज बियाह कइ के, लव मैरिज बियाह करा, वायरल भा, हमसे ना मतलब है, ना हमका पहले नीक लागत, ना हमका आगे नीक लागत गया पे, हैं? ये राम बाबू है।